का रे? कहाँ रह जात है? तोर टीके मटाक ना होत, नैहर में चलत है, कतौ और चलत है। अवइ हाली हाली। कितना सजत है? कहाँ सजी है ई? मार चोंच ओंच त लाल कइले है। हाँ, त चोंच ना लाल करब, चलब त नैहर में चलत ही ना। अरे तबे त ससुरवा में बाहू त मुड़वा पल्लुए ना आए रहे। चलू नैहरवा तुही खोल टहरू। पल्लुए नावत नावत जिंदगी नरक कइ दी है हमार। जिंदगी नरक कइ दी है। चला। कहाँ चला? गद्दिये बैठब न का? अरे तिहिस बैठाइब का? ला झोला मुड़े प धरा। जानत हऊ एक त जवन रोड बाटे। का रोड इतना निक धनंजय भैया बनवाई देहन, अब का लेबा? बनवाए त देहन, बात त बढ़िया बा, लेकिन जाला जहाँ ऊँच खाल उहाँ तक त डाँक जाई। और केहू गाड़ी में दमई ना रहा बनवावे के। एक दाईं कहे तुरंत रोली जौनपुरिया के देखा रोड चौचक बन गए। उनकर एक नाई केहू बा यहाँ दाईं त हम तो नहीं कोट देब। 3 साल से त जाए जाए सबसे कहत रहे केहू बनवाएस ना, या बनवाए दे हन त आवा बैठा चली पहिले तब बताई। चला तही, 200 रुपये दा। 200 रुपया अब कहाँ से देई? 200 रुपया होत त तोहे भाड़ा कइके भेज न देई। मीठा लइ लेब ना। तै समझा कर बतिया, अगर तोरे त हमरे 200 रुपया होत ना, त एक्कौ सड़ुआइन त बाहिन ना आई अब। आगे आइके बात करा, तोहर माई सुनत अहिन। त जब एक्कौ सड़ुआइनिये ना आई बाहिन, त हम जाइके करब का ससुररिया? हाँ, इतना दिन सड़ुआइन रहिन त गजब जात रहा चिपियाए, छिनराई कुल मिली से। त बैठ, अच्छा, छोड़ दे। बैठ, अच्छा। अउ यहाँ दइया मिठाई लेके चला, तू जाई दइया जात हमरे नैहरे ना, छिनारी कुछ बिस्कुटो ना लेके जाता, हमार कितनी बेइज्जती होता। मिठाई एक्के शर्त पे ले चलब, पहिले देखब कि वहाँ काम मिलत है, ओकरे बाद का भैया बजरिया में खरीद पक्का पहुँचते ही मान काजू कतरी आए, नैहरे में हमार बहुत दबदबा बा। काजू कतरी आए, जब जाए तो वो गुड़ मिलत है। का कहा? गुड़े तो मिलत है। हाँ, गुड़ मिलत है। दूध दूध तोहर सरहा झाइन देखबा ना, तोहे एकदम आँखी के पलके पे धरे रही हैं। बैठबू कि ना, नियार हो तब हम चलबो न करब। एकलौता जीजा है, जाए एक संझा मिनट। हो जाए त। अरे त आगे बैठबू। ए, अरे रोड चौचक बा, हम चौचक नाई है, चौचक तू बाहू। हम इतना ना वजन बैठा के चलाए पाइब। तू पीछे बैठे, हम चलावत ही। चले। पौड़िल मारब हम। ठीक बा, चलावा। चलावा। फंस गए। फंस क्या गऊ, चलाऊ तू ना। हे सैया। का? तू चलावा। त कहता ही बैठे। नौटंकी करे हो यहीं, अनियार हो जाए अब आए। चली? हाँ। चला। बैठा। बैठी क्या, जब चलाई पाऊ तब ना। कवन दिशा में लेके चला रे बटुरिया? चुप। का पकड़त है? न सुर न ताल, बं करे हइन। चुप मार बैठी रहू। उठा जात टायरवा। त का करी, उठा जाता त कम खाए हो तू। चढ़ाई नहीं, ई बिना तो नाई बैठावत रहे राम। उतर। कहा था, ई ऊंचवा डांग के तब अरे तो बैठे। तोहारी खुचखुची, एक गाड़ी ना लई पावत है। देवाई दे तू न माइस कही के अपने। दिल्ली आई रहू का दहेज में? उ तो कहा हमार बाऊ दई देहन का 5000 करत है खरीद तू? के। का करम? गूगल पे सट्टा लगावत है तू और तार छोटका सार मिलके, दोनों जने बेवड़ागिरी करत है, दिन भर लूडो खेलत है। एक काम कर, तोके चले के बा कि नाई? नहीं तो हमार साइकिल अब वहीं घूमे। चलब। वहाँ घुमाई लेब हम, यू टर्न मारब तुरंत। तब तक कहबा किंगफिशर पियब। यहीं जिन बैठे। ऊपर अब चढ़ जा तब पीऊ। चला, पैदल पैदल नैहरे चला। जान मारे जान हो, मरून कलर साड़िया। अरे चुप रह बे, का मरून कलर साड़ी? बाप रे बाप। अरे भाई रे। मन लगा जंगवा टूटी के का? जुड़ाई गया तू। तै जुड़ाई गया हम। मरून कलर सड़िया जान मरवावत है। तोर मरून कलर सड़िया ना एक दिन हमार जान मार गया है। पता चला साइकिल बिगड़ कहा गया। तई हवा भराइल साइकिल में, पंचर पुंचर साइकिल। हवा से ना दिक्कत बा, पीछे ज्यादा लोड बा, आगे हम सरवा खिड़की टेढ़ी रही। ए, टट्टी में गिर गया। टट्टी में गिर गया। खिटेरी ये सम बाटी ते उ डायल मारे लाग अगला चकवा। का डायल मारे लाग? उठ। छिनारी सजी रहे इतना बढ़िया से, डगरे भर गिराई गिराई ले चला नैहरे। चलबे कि नहीं? एक गाड़ी नहीं ले पावत है कमाई के, हमरे नैहरे के भरोसे है। कुल तोहे दहेजे मिले। गिर गए ऊपर से सुनावत है, वहाँ घुमा के साइकिल चल दे। उठावा। उठावा। टूट गए। अरे माई रे। उह, आया तो उठाउबा। अरे त अपना दम लगाइबू त हमही उठाई। चूड़ा पहिने हईन, बरवो उचाल लेता। हाथ का चूड़ा निकाल दी का? पहले मूड़ तोप, मूड़ तोप पहले अच्छे से। और इन्हें गाना गुना जिन गाए हमरे संगे। हम ना बैठब साइकिल पे तोरे। बैठ, हम पैदल लिया। ना, हम साइकिल लेके तोरे ना बैठब। बैठा, पैदल हम चल। बैठबे न करब। चलाइब ना। ना, हम पैदल चलब। खाली डोलाइब, बैठा। हट। फुस होइ जाता है जान भरे में। चला। हमार झोलवा। नहीं, चल। हमार झोलवा ला। आज तू पैदल ही चला। ए, केतना नाई साइकिलिये महंग हवै जाना। साइकिलिये जिन छोड़ा। ए बच्ची, लै जो साइकिल घरे लै जो। चल। साइकिलिये जिउ अटकब हमार। अब जब पैदल ही कहि देत है तो चल ना। चल। कहो, सुनत है दीदी आवत हैं। का भय आवत हइन है? हाँ। उनकर घर दुआर हो यही ने का? तार फाट गे का? हमार नाय फाटे त आए महीना भर रोज पची की फाटे ने। आज का भय आवत हइन, जने तुहिन देबू का खर्चा? नाही, तू देबू। त और का, हम दई देबे, तोरी तरह नाई है कि मेकअप कई नाई कुल। तार भतार कमाता है तो बोलावे हुए आपन दा। और का, हम तो देबे करब, तार भतार नाई कमाता का? उ तो बैठे ना दिए गाड़ा रोज घरे में। हाँ, तो भेजबू तब कमाए की ओइसे। तू लाठी ले धौड़ा, तू का करे जे कमा कमाए? त और का ना, तोरी तरह बैठी नाई रहे, तोरी तरह घर में लई चपकी बे। खुदे तोके भेजत रह जा कमा कमाए। बातर भटार करे हो त रहबू ना ठाट बात से। तू भत्तर ठे भतार करे होबू, समझू कि ना? ढेर जिन बोला ना, डोलो दादे मरी जाबू वहाँ। 10 ठे भतार हमें कहतन करे ना, अपने करे हइन, दिन भर ओलियन रहत हिन घर में लइके। तो ओलिया रहा तू, के है पप्पू का? हाँ, के है पप्पू का? तू पैदा के रहू का? करे हऊ। ढेर जिन बोला करे, समझू कि नाई? मन लगावे बेकार है हमसे। हाँ, तहार मुँह लगावे बेकार है। आए हैं डाइने से बोल दे हैं खाली। इनकर फाट जात है, आवत हिन, सुनत हिन त। अच्छा चला दीदी, अउतई है, दा पैसा अपन भतारे के मंगाई ले कुछ सामान पान से। हम अपन मंगाई लेबे, समझू कि नाई? तार फाट जात है, आवत हिन जब, तू दा पैसा, महू मंगाई ले। हम काहे देई? दा मंगाई ले पकौड़ी, बेसन, राय दे, अपने भतारे से मंगाई ले, हमार भतार लइके आए। उ तो पागल है, जौने गली मोहल्ला आए, हेरत रहा, मिलबे न करी। हाँ, तोरी तरह ना यार कि ना मिले उनका, समझू कि नाई? ढेर जिन बोला, तू पैसो मिलावे। हम का मिलाई? महीना में रोज पसरे उनके पैसे खियाई क्या हम? नहीं, खाली तू इहाँ बैठी रहबू, इहाँ तो अपन घर दुआर होई नहीं यहीं क्या? नहीं। नहीं। हम सब लुक लुकात रहे, का अपने नहीं है रे बार बार। तो सिर्फ मोहई लागत बेकार है, खाली करकरात हूँ, ढेर कहू। दा 500 रुपये मंगाई ही बात है। हम ना देबै, समझू कि नाई? तहूँ दा 500। हम काहे देई? हाँ, तब काहे मिर्ची लागत तोरे गड़िया में? गड़िया में। आई हन पैसा दे, अपने भतारे से मंगा लिए, करे भतारे के दे दी, के जन लियउबे न करे, लइके भाग जाए। जब दीदी आई ना, खूब उनकरे नजर में अच्छी हो जाई, कूद कूद काम करी, उछल उछल। हियाँ आवा, खड़ा है जैसे खंभा है। का है, कैसन गरमात हौ? हाँ, पसर जाए के। ए, हे, ई हग देन। अरे, पछवा ई हगा के रहा का तो है? पछवा हवा चलत हो। नेवता मिलत चला जावा मिठाई खाए। तोहार नेकुरा बढ़ी रहा था, बहुत सुंघत हो तू। हाँ, अपना पसर जाता, जा सब्जी लियावा। गरे जीजा खिया इतना खिया देहन ना कि जुलाब चालू होइ गया। हाँ, और जा जीजा खिया खाई आवा। जा इनो उनो लियावा, पी रच के आराम होए। आराम होए, तोहार नौकर है क्या? ऐसे पीरे पहन के बैठे जेन, मनसेधू मारा ताटे तू और हाँ, तू तब का करे, खाई लिया, जा पोका तब का करे, इहाँ बैठा है? खाए बदे जियत है, खाबो न करी। हे भगवान, जवन जवन मेहरारू हैं, रच के तबीयत का खराब होइ गया, गाड़ी के बांस बांध दे हैं। जा, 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 इहाँ इनाक जाई, दवाई उवाई लियाई। इतना जोर से पेट पिरात काले के। आवा हो, जना नैहरे पहुँच गए। अरे मोरी माई। हाँ, खुश रह, खुश रह। खुश रह। अरे छोटकी भौजी, खुश रह तो हूँ, लड़किया होई। खुश रह। अरे खूब खुश रह। अरे हम कहत ही न हो। हाँ। जब से सड़ुआइनिया के बियाह भवा न, तब से ससुरारी आम जैसे मजा ही ना आई। अरे का सड़ुआइनिया? लुलुक लुलुक के सड़ुआइनिया के त छिनरा कई दे रहा, लइके भाग गई। 17 भतार वाली तोहर रही सड़ुआइन। लेकिन सड़ुआइनिया भले नाई बा, सरे सारे अच्छा नाई रहन, लेकिन न सरहजियन नीक हइन। हाँ, मारब भक्कस मुँह फाट जाए, सरहजियन पे लाइन मरबा त। तू त और। ना दे दे पानी। मिठाइये लियाबू, मारी जाऊ। हला। मिठाई के ना लिया का? 20 दिन से भुखड़ी पड़ती, इन्हें केउ खाए का? ला, नैहरे बिन्ने कूदी रहू, ला पिए पानी। तने कहीं सैया, नैहरे चलब, बड़ी सेवा होए। ला राजा तो हूँ। घंटा हम पाउर खाब, हम सोची छेना ओना मिले। हे भौजी, बर्फिये लियाओ। बर्फी तो नाइन, खतम होइ गई, काल खाए लू लियाओ। कहो हो? बर्फी धरे रहा फ्रिज में, नाई लियन त हम का करी? चलन ना बर्फी लियावई, त 20 दिन भुखड़ी पर तो केउ ना खाए का? भुखड़ी परता, 20 दिन क मिठाई हम सब एक चिपकाई दू भौजी। देखा, इनका उठाई दे दे, तू नहीं खा लेतिन भुखड़ियान। ला चीखा थोड़का। हाँ, चीखा। हम ना चीखब। काहे के? पानी देबे देने से देता हूँ, तू खा ला चीख देखी। भुखड़ी पड़ गई बे। इहे हमरे राजा का अपमान करबू ससुरारी में? इनका रच के इज्जत नाई ना। हम कहत हई। ओम जय अम्बे गौरी। इतना इज्जत नाई करे, रहै दे। ए दीदी हो, रुका, हम आवत हई। हम कहत हई, नाई बर्फिये बा, त फ्रिजिया में बर्फिये नाई दे। तोहार ललाब नाई जाता राक्षस, जहाँ जाबा तहाँ ललाई चालू कइ देबा। तो जब ना मिठाई उठाई बाटे, तो ठंडा पानी देने, ई गरम गरम पानी के पिए? आ कूद के गई। बहुत फ्रिज के पानी पिए थे का तू? और का? रखे रहा हो तो अपने घर में का के फ्रिज? ला दीदी। गुड़? हाँ दीदी, ई ले लो तू। ओसित नगदई बा, ओके खाबै त हमें लागत। वो उजर उजर साथ बुकड़ी पड़ गई बे। नहीं जीजा, झिल्ली में धरा रहा। गुड़। एक मिनट रुका, आवत ही। कहाँ रे, कहाँ रे, कहाँ जात है? एक मिनट रुकत, गुड़ लियाइन, अब कर निकल, हम ना, हमें गुड़ ना जमत। हम तो देख रानी, बिना सोचे समझे त खाब ई ना। तो हमारे नैहरा से आई रखे, कैसे तो के लेवे के? छीना जिन, समझू ना, दई छीना जल्दी जिन। से, पानी पी ले। एक ही देब, आधा आधा ले ले जाइन, ले। कहो जीजा, कहू पाए नाई रहा का? मर भक्क भरा थे तोहरे आगे में कबहू पाए है, आग लगाई जाए। या तो सडुमैनिये बोलत रही, अब तू सराजियो बोले लागन। या चला ले, खाओ ले ले तू सबे। हटे था जीजा, दीदी के ले देता। हाँ जीजा, जैसे ललचाहा भान। दीदी खाए ना, ना इहो खाए ले जीजा, नहीं। इन दो तीन ठे बाटे। ला दीदी, जीजा खाए ना। इहो बाटे दी तीन ठे। गुड़ा खातू काहे तू? देखा रानी, हम एक नाटक कहता ही ना। कौने ओरी बा तीन ठी? तू कहा जिन, पहिले भर ला आपन हौदी। देखा, हमार सोच समझ खाए के पड़े। तू तो गुड़ो खाए के चला लेबू पाहुरबो, लेकिन हम अगर गुड़ पाहुर खा लेब ना, हमार पेट झरे लागे। इहो तो मेड़वे उस का पता, बाबा सिर उघार दे। के जन बाबा सिर ही निकर गया भाई। चुप रह तू, तो हऊ नाई छोड़ता हूँ हमरे दुल्हा के। चल ले खा। ए जीजा, खाई ले हमरे तरफ से। नहीं, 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 हमरे हाथे खाई ले। ना खा, ना। ऐसा रहे जी की आवत झटक ला। ला जीजा, आधा आधा। कवन भरोसा, इम कुछ ना आयो हुआ। नहीं जीजा, खा। हे मेरे भतारे के अपने हाथे से किया होता है रे। खा ले। बा, मैं ना पूछत। हट। पहिले उन्हें चाप दें, जीजा, जीजा कही, तब मैं पूछत हईन। का भा जीजी, बहुत मीठ बा। हाँ, जीजा के देख के बड़ा मुस्की मारत हूँ। ला। पट जाबू ना, तब समझ में आए, जीजा जवन छिनरा। कहो जीजा, तू छिनरा हा? महा छिनरा हन। आँख मारत हन। दीदी नहीं पटतिन का तोसी? एक काम करा, जात जा अंदर पकौड़ी अकौड़ी बने के लिए आवत जा। हाँ दीदी, ई भी तो मिठाइये ना खाए। बहुत दिन से लिया के रखे है, खिचड़िए का आइबे। पनिया ले आवा। मार बक्ष भा का फ्रिज की पनी, पनी, पनी का पौता नहीं क्या? कौनो ले रे। पनिया दे दे, दे दे। खाई ले। नहीं, मीठा हम कम खाई थे। पागल हो, मिला धन छोड़े न चाहे। जब, जब, पनिया पीबा? हाँ, थर्मसवा नीक बा। हाँ। ना होई थर्मसवा धइले। जीजा दा। आ जाई हो सकत हम जाबै। ए जीजा देतन पानी है। त रस्तवा में हमरे पियास उआस लगबै करे। ढक्कनवा एकर तई बंद कइ दे, तू कहाँ बा? हाँ। हेल लिया बा। केहू जिन हमार बोतल है। आए तो सबके समनवा भर बोतलवा दा। बा, बतावा जीजा, सामने घोटकाई लागी ने इतना जल्दी। पियास लागल है तो का करी? तो पीतू ना। वही तो लौन डुकी मार पी ले जाए के। जो तोहन पकौड़ी लिया। पी ले। पकौड़ी नहीं, आग बनाई दे। ठीक बा, पकौड़ी बनाओ, कौन खाऊ, प्याजे वाली कि पालकी वाली? पालकी वाली। पालकी वाली ना खात जा। प्याजे वाला खाबो? हाँ। ठीक बा, बनवत हई। प्याजी मुन तनी गई गोबरा डाल मिक्स कर दे मशीनिया हाँ, से। हे फुअरी, जो बनवाओ। ले बनवा फट से, फट से हम तो पकौड़ी जाते बनवा। सोवाई। बनावत जाओ ही आपन। ए हो, हमार ये कुल देखी देखा ना, रहन आ जात बा, हम लौट गया भाई। नाहीं लौटे जिन, माई से माँगा बा ना तुहैं भी देखो। माई कुछ न दे। देखा, माई हाँ। वो 20 रुपये के अलावा और हे कुछ कबो सैया, दे बा? देखा, हम अकेल रहबै तो बिदाई में खाली 200 मिले, तोहूँ रहबा, 500 तोहैं, 500 हमैं, 1000। अगर दुनू जने रहब ना, त एक्कै 200 में दुनू जने के निपटाइ देई, 100 तोहैं, 100 हमैं। नहीं। अगर हम ना जाब ना, त 200 हमहूँ पाई, 200 तोहूँ। नाही रहता, का जाबा? तब जा पकौड़िए बनवावा। बनवत होई उन्हन खुदई। चला देख ले। दीदी, झोलवा धई दे। हाँ, ले लाई जो धई दे। लेकिन प्लेट और मिठाई छूटई ना, हम अपन लइके रहब। जा धई दे। का ई करता है? हम कहे जा धई दे, जा धई दे, जा। मारब त मुँह फाटे। बैठे आवत ही देख के पकौड़ी का का बनवत ही। जल्दी से बनवा, हम लोटत ही। आम एक चटनी पीसब ना, जात ही आम तोड़ लेबै पिछवारे से। आम तोड़ के जल्दी से पकौड़ी बनवा, तब संझा बेला खाई जाई। हाँ। तब तक हम लोटत ही। ठीक बा। अरे, ओथवा त बटबा ना की। ए छोटका, हियाँ आवा। का है, बोला? बेसनवा त ना है, कैसे पकौड़िए बनाई? हम का करी, उतरिया दराऊ दे बनाई दीदी, बनाई पकौड़ी, बनावा। बनाई त खियाई लेबै, समझू हाँ, नाई? मरा खिया, तब का में बोलावत हऊ छोटका, छोटका? चला करवाई ले रच्ची के। का करा जे बटबा ना की त का बने? दे पैसा ले आए तार भतार। एकरे भी तो पैसे बाटे, और की भी तो ना पैसे बाटे। ई तार आखी धसी बाई है, लेबू का? दे दे, तूने पहिन ले। ललचहिन त हवाई की हो। ललचहिन हो। तार भतार कमाबे नहीं करत, खाली ये पहिने ना हो तू। तब जीजा की तार भतार जात खूटी काट रहा था ना। और का ना? हाँ, और का ना? जिन बोला। ढेर जिन बोला। का भा? बेसन खतम बाटे, तने खातिर पकौड़ी बनाई। बेसन खतम बहई है। एने काथे मंगाई त अपने भतारे से काथे नमना मंगाओ। करे, तो ना ऐसे चाहे जेकरे मुँहे पे कह देवे कि बेसन चुक गबा। मेहमान आई ऐसे कह देबू त खाबो न करी, लौट जाई। हमें कह दू ऐसे हमरे मनसेधू का आगे कह देबू, बेसन चुक गबा, उ बेचारा कहे जात पकौड़िए जिन बनवा। हाँ, त जाए ना बनावत है, ओइसे मंगाए बनाव दे, जाए त बनबे नहीं कर पकौड़िए। दीदी काथिन ना बनावा। कैसे ना बनौबू? तो काथू ना बने पकौड़ी? हम कब कहे हैं? ए दीदी, ये कंजूस है, सोचत हन पैसा ना निकाली, हमार पैसा बच बोली भी तो जाए। पैसा बाटे, एकरे भी तो दे छटके पैसे। आ तो हाँ। एकरे भी तू पैसा बा, एकरे भी दू, एकरे भी दू, एकरे भी दू। मेकअप करे भी दू। बतिया तै सही कहत है। कहो भौजी, ई कहिए बनवाऊ है? हमका बताऊ नाई। ई त बहुत दिन होइ गए बनवाए। चुरा ले रहे हैं। कहिए बनवाऊ हो? हमार दुल्हा बनवाए रहन। अच्छा, तब मतलब हमार बड़का भैया कमाई कमाई ई कुल करत हन। हाँ, त नहीं, उ बता रहे जीजा की खूटा काटत हन, बड़ा तार भई कमात हन रोज। का? जीजा की जात हन बैठ खात हन गुबुर गुबुर। इहाँ रहत हन का भगाई देत हन, जा हुआँ खा रहा। हाँ, हम भगाई भतार ले कोलियान रही घरे में, उनके भेज दें जा जीजा खिए रहा। कहो हो? तू घर आएन 5 दिन पे आएन, फिन काल भेजे ही। देखा दीदी, झूठ बोलत हन, समझू कि नाई? पल्लू संभारबई नाई करता एनसी, मेकअप कलावा। तहार समरता, देखत तही तोहरे ढेर गिरता। हाँ, तहार ढेर गिरे, हमरी जन भगवान बानर एस मोह न दे होतेन त कजनी क्या करतू? एने उस पैसा आपन तो पहले देख ला। ए दीदी हो। तोहसी खराब है का? ए दीदी, एने उस जात के देही पैसा मांगू और पायल वायल मांगू। का करई हम मांगी? मंगतिन थोड़ा वही मांगी। वो बाद में पता चले कि मंगतिन बा कि ये मनता। हाँ, देखू, मुँह निकर गया। 1 रुपया ना दे देब अम्मा के। अगर तार भतार दे देन तब? चप्पल ना, चप्पले, चप्पले हुक लतियाओ। अच्छा। लतियाओ बू? भेजी लतियाओ बू? पता न कहाँ पिए कड़ा लोटत आए पी के। जब भतारे के ना छोड़ी ही। ई कुल छोड़, कच कच, कच कच नाई। हाँ। हमार आदमी सोवा बा, पकौड़ी गरमा गरम बनावे। घंटा बना, हम अपन बेसन नहीं है, मंगा के अपने भतार से बनावे। दीदी हो, बेसन हो जाए चोरा ली क्या छोटका कामे से? छोटका कामे से मतलब? उ अपन बेसन अलग धरत है का? हाँ, डेब्बा में कई धरे हैं, जाते चोराई के बनाई देबे, खा लू। न पकौड़ी तो एक काम करना, मैगी बा, मैगी। हाँ, मैगी बा। मैगी बनाई दे। दुई पैकेट बा। हाँ, बनाई दे ना। दुई पैकेट बनाई दे। जमत है। जमत है? हाँ। ऐसन बनाई देब ना, जीजा उंगरी चटी ही। हाँ, जा बनवा। ठीक बा। अरे वाह, भौजइये चला मैगी बनाए, खाए मजा आए। सैया सोवा, मैगी आवत, मैगी। इन्हन त एकदम आफत मचाई देथिन, पकौड़ी बिदा रच के कहे त आफत। अरे माई, इहाँ आउ। माई से त मिलबई नाई के हे। का हौ? बैठ, पा लागी। खुश रह बिटिया, खुश रह। अबहीं का आए, 10 मिनट होता। हाँ। कहाँ रहे माई? अरे बिटिया, दवान बा, वह भूसा जात रहे भरे ढोवे बदे। भूसा? हाँ। का रे माई, हाँ। देखत ही भौजी के बड़की के, हाँ। खूब बड़ी बड़ी मंगलसूत्र पहिने बा। अरे बिटिया, 4-5 महीने से कमात, हमें एक्को पैसा देते न बा, कुल अपन कमाई कमाई हुई मेहरी के अपन बनवाई बनवाई देता। हाँ। मतलब बड़का भैया नाय देत? नाही, एक्को पैसा हमें नाय देत। कमात बा अपन कुल हुई मेहरी के गहना गुरिया बनवावत, अपन चाहे जौन करत। और छोटकी के देखत है गटाई छूछ कुछ नाय ने। तो छोटकी के उ कमाते नाय बा छोटका, तब ओका के पूछे? बड़की भौजी से कहे, हाँ। तो कहत हइन कि बूढ़ा हुई, छोटकी कोरिस रही, हाँ। ओनही के बिटिये बेटवा खेलही, हाँ। और हमरा के बीमार रहे, तो हमें बिदा जरिए कुछ ना, और छोटका बीमार भइन, तो ये सब दौड़ के ले गयन हॉस्पिटल। हाँ। तब का करे, बीमार हो छोटका तो दवाई दर्पण न करे, ओकर भतार ना कमाता ते। तो मारे ओकर दवाई दर्पण तो करबे करब। जाए दे माई, तै चिंता जिन कर। हाँ। हमहू न छोटकी भौजी बिदा लियाई है चैन बनवाई के। अच्छा। हाँ, ओका देबै। भले कर। हाँ, उ बड़की बिदा ना लियाई है। ना। बड़की के त खुदई भरा जरा बा। हाँ, ओकरे त बा, ओका का करे देबो? हाँ, तब का। चल, तब हमहू उन्हन से मैगी बनवावत ही। हाँ। तोर दमादऊ आइहन, ओला रहन घरा में। अच्छा। हाँ। पानी उनी पियन? पानी उनी पियन। हाँ, जरिये वा गइन लड़ुआ लइ चलियन हेतना बड़ा के। हाँ। हाँ। छोटका वैसे ही हैं, नौ दुनो मिली रहत रहत ना आग मुतै लाग हैं। इन्हन के काहे ना अलगाए दे तू? अरे अबे काव छोटका कमातै नाई बा, त अलगाए देब त काव खियाए अपने मेहरिया के? हाँ, इहे बात बा। तब? त बाबू के पैसवा त उबई के रहत है? अरे बाबू के पैसवा केतना आए, हम इनका सबका खर्चा देखब कि उन्हें गहना गुरिया उनका देखब। चल छोड़ जाए दे, अब हम हाई है न, 2-4 दिना में इनकर से फैसला करीत है। बड़के भैया से कहब, अगर पैसा तोहे नाय देक बा, उहे मेहरी के देक बा, भराइक बा, त एक काम कर, तब आपन मेहर लइके खुश रह, कि नाय? हाँ, तब अपने का? देखत हू, बेटवा बिटिया का इंग्लिश मीडियम में बड़का भैया लिखवाए हन। हाँ। कुल मिला गाड़ी आए, लियाए जाए, पढ़ाई जाई। हाँ। और छोटकी के उन्हन सरकारी में पढ़त हन, लुलुआत हन। तब का करी? अब ओकरे नाई कमाई बा, तो ओकर अपन दो जात हैं। पढ़ाई। चल जाए दे माई, बहा बोलत इन्हन देखी त कहीं आग लगावत हैं। हाँ। जो तै भूसा भर ले। हाँ, बिटिया जात है, अपन भूसा भरे। अरे दीदी, हमरे बदे चैन लइके आई हईन। जानत हो तब का करी, उनके परेशान करीत। अब तो उनके बर्फी लग घूमब उनके आगे पीछे। धोती ओती कचरब, का पता चैन ही मिलिन जाए हमें पहिने भी। दू जल्दी गोड़ ओड़ दबाई देब, कुछ पूछब खाई होई, चाउमीन वाउमीन बनाई देब खूब मस्त के। हे दीदी। हाँ। ता साड़ी ओड़ी धोई गहाई? का बा भौजी, ऐसे काँव काँव करत है भाई, का तोहे साड़ी धोवे के है? उ आपन धोवत रही, तू कहे तोहरो धोई दी। हाँ, तो वही हमरे झोलवा में बा, लइ ले धोई दे। उ दीदी बताई ने, क्यों बताओ जी? हाँ ना, बताओ। उनकर भतार रोज इतना इतना पैसे लियत ना, ना हमें दे, ना कभो माई के दे। हाँ? रोज दाब दाब रखे रही, तोके देखे ना, और गहना गुरी पर पायल जबर जबर कुल रख लेन उतार उतार, सोचेन दीदी यही मांग लही। हाँ, और हमें फंसा लेन अपने जाल में, कहत रहे, "कुछ बताओ जिन दीदी के।" और जब वही ना तो मीठा उठा लीन ले दौड़, उहे साड़ा नहीं, जौन पहुरा रहा ना, उहे ले दौड़ी, उधर हम लेके आए हैं। तो उ कहे रही? हाँ, फंसाए रहे, और नहीं तो हम ना लिया अपने घर में से पेड़वा तोके। और का, उहे तो कहे, फोने में इतना तू बतिया, तू का लिया तू ना? लियाई तो बहुत चुगली वाली है इन्हें। तोर बिटियो कहाँ गई बा? पढ़ाई? हाँ, पढ़ाई गई है। तो का करे, ते सरकारी में पढ़ावत है भौजी? ओन त पी के उल्टा रहत है रोज, त हम का करी? हाँ, इहे बात बा। जना तोरे नैहरे वाले सपोर्ट करे हन, नहीं तो उहउ आगे लगे जाए। चल तै चिंता जिन कर, हम तोरे संगे हई। यहाँ दैया जात जो आवत ना, तोरे बिटिया के हम एडमिशन अच्छे जगह कराए देबे, उ बढ़िया से पढ़े। ठीक है। हाँ, दा जो धोतिया देख। कितना बा? हाँ? धोतिया दार कितना बा? 50। वही अंदर झोलवा में बा, जा निकाल ला। अच्छा, ठीक है। हाँ। सोचा, हमार छोटकी भौजी इतनी नगद बा, अउ हम गलतफहमी में अब तक रहे, सोचत रहे कि हमार बड़की भौजी बड़ी नगद बा, अउ उ न खाली सामने नगद बनत है, इतना त हम जानत ही। जब एक दइया हम जात रहे, हमार झोला तक चेक करवा लिहिन, तब कैसन हो भौजाई? हम तो सोचिन नाय पावत है कि कवन भौजी। कहो दीदी, उन्हें कहू का कपड़ा धोवे के? हाँ, कहत रही जात ही, त हम कहे लई जे धोई दे। हाँ, तोहे देखी ना उछड़ उछड़ काम करता ही। काहे, तेकर पहिले नाय काम करत रही का? नहीं, और कहत हूँ तीन तीन ठो हार धरेन, तोहे देखी ना उतार कुल धई दीन। अच्छा। तोरे आगे गरीब बन गइन। तोहार सुनी कौन है, कौन उनकर सुनी? तू उनका कच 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 कच, ओ तोहई कच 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 कच, केकर समझी? ओ तोहार बुराई, तू उनकर बुराई, यही होता। कहाँ मंगलसूत्र पहने बा? तू तो इतना बड़ा बड़ा अगबई सोने का, कितने का रहा होइसे? 50-60 हजार का रहा होए। और का न? ओ तो तीन तीन ठे धरे हैं, समझू? तो पहने तो नाई ने। कुल निकाल के धइ दीन, सोचिन तू लइ लेबू। हम जाई लगब त का देबू? ओनसे लइ लू, हम कुछ न देबे, समझू कि नाई? कुछ न देबू? नाही। हे ई? ई हमार मनसेधू बना है, न देबे एका, समझू कि नाई? समझ गए। जा तब मैगी बनावा। ठीक बा, बनावत हई। इनकर सुनी कि उनकर सुनी, ए ओहर कचर कचर। हे छोटकी भौजी, कपड़ा बाद में धोए तनी, आव। हाँ दीदी, बोला। कहत ही, तोहरे तीन मंगलसूत्र बा? कुछ ना, बस ये एक ही पहने, वो गिलटे के। कहत त बा, काल परवा तू तीन ठे पहने रहू, आज देखावे के नाते नकली पहन लू हमरे सामने। पूरा घर ढूंढ आवा, अलम गोली पड़ गई। ला दीदी, खराब ना हो जाए। नाही, हमार खराब ना होए। एक्को नाइन, पूरा घर देखने आवा, एक्को नाइन। एक रात चौराई लीन जौन पहने हैं। काने में नकली पहने हऊ। हाँ। चला तब तोहई हला चैन लियाई है, चैन ले ले। अरे चैन। पहने। अब वो देख के जरही। उन्हें जिन देखाऊ। का करे देखाऊबू? ले चोरी से धइया बा। नहीं, तबे नहीं जरही कहीं। हम दीदी को नहीं बोलती, ये तो हम उनके चैन दे दी, हमें नहीं दी। पागल है का? चैन देख लेही तो जर न जइही कि देत ही ननद आई आई। कहीं हमका नाई दिहिन, उनकर मिठान रही, छोटका का दे दिहिन। तो कह दे तू, हम तो ऐसे मान रहे, का करी नाई तू। हाँ, तो ऐसे काहे कही? की पायल बाटे तोहके दे देबे। तो हम पायल ना चाहे, पहले एका चोरावा, निकाल ला, हाथे में धइला। नहीं तो एक काम कर, पहने रहू, जरही तो जरही, छोड़। जरही और मजा। हाँ, जाए पहने रहू। ये देखा फंस गई दीदी। उनका तो उनकर भतार सौठ दे पहने हैं। कहियो रखन बिटिया हवे ना कि पता न केतना सबके भरी हैं। ओढ़ ले। ओढ़े से जाती है और तनिक जो देख मैगी बनवत ही, लेके आओ जल्दी से। उनकर 9 महीने से बीर बले खिचड़ी भई बा। हमार आदमी ये कहाँ बस सोवत, चली तनी ओसी मिली त बेचारा कहे हमें छोड़ दीन, अपने उड़त अहिन है। काप के तू पिया जी काटत हू? काटत है, गिर न जाओ, समझू कि नहीं? हाँ, गिर न जाबे, गिर न जाबे। ई चैन कहाँ से पाऊ, बनवाऊ हो का? नहीं, हमें दीदी दिन है। दीदी दिन है? हाँ। हमें दीदी कुछ नहीं देतिन, तोहे कैसे दे दीहिन है? इतना भरा जरा का करबू? बिटियो तो नहीं न के के देबू। तहु साड़ी खरीद करे हो 2000 वाली, ओका पहने ने। साड़ी फाड़ी रखे। पुरान पुरान पहनत हूँ। दीदी के सामने ना तू गरीब बनत हूँ। हाँ। तोरे कुछ अटबई नहीं करत। काहे आटे, जब से तू आई गई हूँ। जब से तू आई गई, का भवा तार देख ले का, लई ले का? लई ले हऊ कुल। ऐसे बोलत हूँ। हाँ। बोल। खूब उछल उछल काम कर तू, समझू? हाँ, तो करी ना का? करी ना अब का? लग के जुड़वाई दे, तू 15 घंटा पियजी तार कटाता है। हाँ, बनाई लेना जा। हाँ, बनाई तो लेबे करब। चैन पाई गे, चैन पाई गे। तार कटता वो बाटे चैन लेबे के। हाँ। वो देखे और नान बाड़ लइके। ढेर बोलत हऊ, समझू कि नाई? ढेर बोलत। जा निकल ला, बनाई लेब। हाँ, निकर त लेबे करब, हटा। 15 घंटा पियजी काटत है, उनसे प्याज देखी ना कटाता है। का रे भौजी, आज तो उन्हन मैगिये खियाए देबे। 15 घंटा से दीदी पियजी काटत ही नोन। अरे उनकर पियजी ना करी, तब तक हम बर्तन माज के सार कपड़ो उपड़ो पछार ले है। तै सही कहत रहे वही दिनवा, उ खाली देखावत है ऐसे। हाँ। झटक के दे दिला प्याज काट रहा, बहुत ज्यादा बोलत हूँ। ओकर बनवे के मन ही ना रहा दीदी हो, बहुत बौरान रहन दी, चाउमीन बनाई दी, तू सब चाउमीन। कब बनउबू, कब हमार भतार खाए? पता नहीं तार भतार कब खाए, काटत ही पियजिया। का रे? का? बना कि ना? हम तो एकदम सोई उठ गए। अरे नैहरे माई क हम उबियाई गए कि ऐसी बढ़िया त हम अपने ससुरवा ही भले रहित है। एक काम कर, नाश्ता पानी बनवा, तुरंत हम खाए के निकलब। हाँ, बनावत है, बनौबे न करन, जल्दी से जल्दी बनाओ। तू ही बैठे, हम काट के आवत है जल्दी से बनाई के। ऐसी बढ़िया तू झट से बनाई दिए होता। हम ना बनाउब, 72 जनी बाहिन, अब आइ के ससुरारी में हम खाना बनाई क्या? रोज तो मैं बनवत है। तो वही बनाई ना। इतना मस्त मैगी बनवत है, तड़का मार के जातन बनत तो हईन। तौने कूदी रहीन नैहरे, चलब नैहरे। लो, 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 लो करे रहीन। लो, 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 लो करे रहे। गिराई तो दे रहा। का करी थे? साइकिल से पलट दे रहा खेते में। बड़का आया है। जवन बा उहई से ना आइब। कहि दे आवत बूढ़ा, कहि दे एक ठे गड़िया दे दे तब आ नहीं पिछुआत लगे। बा। मांग लेता ना उहई। दइहीं, सरय चढ़त हन ना। सरय चढ़त हन। कन्ने के यहाँ गए एक भेड़वा, आइत रहा, मिले नाहीं कि दीदी आइगी ओकर। ओकर जुलाब होता, कहता, जैसे जीजा गांड़ बहत रही एक दइया, वैसे हमरा बहाए ले आग। अबे नाव जिन ला, दुइये दिन भा। तू केतना सोवत है हो ससुर, रूम I तू सोवत है। अबे कहाँ निदिया पूरी भई, कच्चे नींदे उठाई देता, उठाई दे। हाँ। मूड़ पिराता। के उठाए से? हम उठाए का? और का, कनी कौन तू तो अपने दौड़ा आया है। उहे बड़की भौजी गई हुए, पंखवई बंद कइ दिए हुए, इन्हन के जरन बना। इन्हन एतना जरत ही, हम जाब सोवई ना, इन्वर्टर रहत है, पंखा ही 25 बंद कइ देथिन। चल आओ, चली ससुरे तोरे। मैगिये खाए बिना थोड़ा चलबई ससुरे। ये मैगिया गोरा बैठ के। बनाए कि ना रे, जल्दी बनौते। इतने में तो हम दाल भात, पूड़ी, सब्जी, कचौड़ी, बीसन जने खाना बनाई के ओहर कइ देइत। तब? हमरी की नाई छरफर मेहरारू देखे हऊ कतौ तू सभी? रोज हम रोटी पोइत है। हाँ तो चुप रहबा, गउबा का रोटी पोवत है? का करब? 10 लात मारित है तब उठ के रोटी पोई देत है, कवन बड़ा बढ़िया कइ देत है। नावा, चाउर नावा, रोटी पोवा, तब जाए भाजी बनाई। बैठे, पानी ले आई। बैठे जिन, बैठाए बैठाए तो तू निकल लेता हूँ, पता न कहाँ धाय जाए। पता ना कब के गई बाटे मैगी बनवाई। सरवा हमरा मूड़ पिराई लाग बाटे, कच्चे नींदे धाय धाय उठाई देता ही। हुआ, भौजी मैगी लेके आवत, उठे। कहाँ भौजी मैगी लेके आवत? देखा, आई गई। बैठा, मऊ बैठे दे। ले जा। बनवत बनवत त बीरबल खिचड़ी कइ देत गाऊ। ला। अब मार मन नहीं आइब खाए घटाबा। दीदी, तोहर ई वाला मजे के बाटे, तोके ई मजे के निकाल अब ना खाब। ई तोहर ढेर वाला। लेकिन तू जिन लेहू। ला। जंगा में हमरे घाव लाग बिना एक दबाई देई। हाथ पटके रहा त लागे ना। लागे ना। का करे गिराई दी है? का रास्ता में कुछ भरा है का? झूर झूर मैगी बनी ब्या। गिल गिल रहत नगदऊ लागत है। करे इतना मरचा झोंके है। ले, हम तो खाबो न करब। सब दीते ही खात हन। नहीं तो बवासीर उभार दे। दीदी, देन ना खाबा, बवासीर उधार दे। कहाँ तीत बहकावत है? कितना तीत बा, मरचा झोंक देहे बा। दीदी, मैगी पानी से बन सका का भाऊ? और का तेल से काली बनत का? अच्छा बा दीदी। पानी गिरत का मुँह से तोरे? पी ना। कहाँ गई एकई भौजी? एकई भौजी कहाँ गई? के बनाए से? हम। हाँ, सोई रहे ना, नाम ही उनकी देबो न करब हम। जीजा राखत हन का? शरीर ना देखत हो, तौने काबू साइकिल से गिर जाई थे, बस करब। हमें खाए दे हो। हमें जरूरी प्राणी लोड रहत ना साइकिलिया पगवा। हे भौजी। थोड़क लोड रहे, थामे रहब। का है भाई? फिर पाई गए तन। के बनाए सा? हम बनाए हैं। हम तो सोई रहन दीदी, झूठ बोल रही, हम बनाए हैं। हमें ले गए रहन पीज वीज काट के। तू बनाऊ है, के बनाई? दोनों जने झगड़ा कर, के बनाए सा? हम। हम बनाए हैं। ए सोई रहन अपने रूम में ताला बंद करके लइके। कसम खा। तोहार कसम दीदी, लइके सोई रही ना अपन घरे में, हम बनाए हैं। दीदी कसम खाऊ, अपन कसम नहीं खा, तो अपने भतारे कसम खा। केहू बनाए होई, हम खाइस, मतलब कि नाई हो। हाँ हो, दीदी, बस करा। हे दीदी, जीजा दुनो ले लेन का? दा राजू। कुल तोही खाबू? जा, जा, तोहू सबे खात जा। जीजा जैसे पायन नहीं हन कब। जा तोहू खा। हे हो, खाए ले, सोए के उठा ना, सबेरे डगरिया जा, घरे चला जाया। और तू? हम रहब 2-3 दिन ऐसे मैगी बनवाए बनवाए खाब। हम वहीं लागे चला चले खोज दे। और इतना ही ना आए, काल ना माई से चुगली कह के इनका से अलगे कराऊ। हमरे संगे बाहर चलबे कि नहीं? नाही। तो हम जात हई। हाँ जा, मैगी धई दे। हमार वाला दया ललात हई हम। तब तो हमर छोटकी हाथी से तोहे लिया जाए के पड़े, मैजिक करे के पड़े। हाँ, कई दी है। नहीं, तू हमें मरबू, नाश कई देबू, गिराए पर आके। हाँ, चापा। हला, ला, यौ चापियावा, हम चले। तोहार ई कुरई दे ना। कुल हरकत देख के तोहार ना हमसे रहा ना जाता। कुल धई दे। भौजी, बच्चे तौ ले आए थे और का? वाह, कितना बढ़िया लागता। नैहरे में मजा आवत खाए में, ससुरे में तो बुढ़िया कुछ अटता ही नहीं रहा। खाई कि ना खाई, खाई कि ना खाई, एक चम्मच मैगी मुँहे में गा छपा। वाह। वीडियो कैसन लगा, कमेंट करके आप सबे बताई दिहा। और ई वीडियो का पार्ट 2 जल्द आए, जेमन की हम दुनो भौजी के अलगाए देबई। चला, जब वीडियो खतम होइ गई तो मैगी दे यार। और हमरे मनसेधू से कहि दे, हमें साइकिल जिन गिरावा करे, कमेंट भर के कहि देत जाया। नया होया सब्सक्राइब कर।